बूढ़ा, पता नहीं एक जने हमार ना कहाँ इहाँ उहाँ टहरल करिहैं, ए घरे ओ घरे, बोलावे लगा तो सुनबे न करिहैं। बतावा, कब से हम चिल्लात हई। कहाँ हो? का है टे टे करत कपारे पर? तनिका एहर ओहर हटा तो बस लगबा बूढ़ा बूढ़ा चिल्लाए। अच्छा, ई बोला, का कहत है तो हम तोरो सुनी। तोरे सिवा हमार के सुने वाला हौ? बात तो सही है, हरदम तू टे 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 करबा तो कितना सुनब हम? अरे टे टे ना करत है, ई बतावा कहाँ रहलू है? गयल रहल उन्हीं के घरवा, का केहू आल रहल त रोवत रहल, तो उहे गयल रहे। अच्छा, केहू आल रहल होई। त अरे पतोहियन के कुछ कहलू है चाय नाश्ता बनवाए के कि खाली काहे के तो गयल रहे ओकरे घरे के चाय बनाए दे, तनी चना ना, आलू छील के घुघरी कौर दे, चना चाय बनाए दे, बुढ़ऊ अइहैं ते दे दे। तब से हम वहाँ से लौटी आए, तब तू बूढ़ा बूढ़ा चिल्लात है। अरे बूढ़ा का करे, बूढ़ा लेके आवे? सुना, दुआरे बैठ के ना केहू देखात रहा, ना केहू बोले वाला। तो कहाँ गई? हाँ? अब हम पतोहिया का बोलाई, हमसे पतोहिया से का मतलब हो? हाँ? लियाई के देवे के चाहत हल ना, मान ला हम ना रही तो मतलब खाना पानी ना पइबा? अब भाई हम ना सुनत हम केहू तो तो मन बढ़ाया पतोहिया का तो भोगा, साथे साथे हम भोगे के बा। हम मन बढ़ाए कि बेटउआ मन बढ़ाए बा? तो भोगा, ऐसे दोनों जने चिल्ला टे टे और हम चिल्ला या तू चिल्ला। बोला तो पतोहिया के बोलाइबू? हैं? ए छोटकी, छोटकी, अरे चाय पानी ना बुढ़उआ दे, हम वहाँ से आइ गए। अब चाय पानी नहीं, आज 12 बजे देबा का तू नानी? बुढ़ऊ दे। हाँ, ई टाइम चाह। बतावा। हाँ? अरे हम कहते हम ना रहे तो चाय वाय दे देला तू अपना। सुनबू, ई बतावा, एक तो 12 बजे चाय मिलत हो, और यह एक घोट चाय हो। हाँ? काने में डाली कि मुँहे में डाली, कहाँ डाली? हाँ? कहाँ बताई अब हम, हम तो खुदे देख के अब कुछ बोली नहीं आवत बा, का बताई? चला अब तनिक पी ले। पी ले, का करबा? अरे मोरी बप्पा रे, कौने घरे के दलिद्दर पतोह हो? का, का? ई कहत रहे ना? हाँ। हाँ, सावन आवत है, अरे सावन में तीज परत है तो का गेला हमके एक साड़ी खरीद दे तो अभी तिजिया भूखी ले कम से कम पहिने था। तो हमको माई गेले। साया, साया है का? चाय ऐसन बना के लिया। अरे बाप का चाय, देश का चाय, चाय है। हाँ? ई कोनो चाय में चाय, जान चाय दे, मुँह का धजा देखा, बस करतब नहीं है। करतब नहीं, बताओ, करतब कोनो चीज होई। आदि जनात बा ना, तुलसी के पाती जनात बा ना, कुछ नहीं, चाय से कुछ नहीं। का बताई? हाँ? साड़ी बदे हुकुम आई गया। जा खरीद के दे दे साड़ी, रोज ना घटला रहला। तीज कजरी के नैहरे से आवाला। हाँ, ई बात तो सही कहा। सब अपने अपने नैहरे भाई बापा का कमाई से कजरी कुल मनाई जाला। हम सबे दिन भर पगड़ी बांध के जौन खेत खरियान खनत है, और आवत है, एक घोट चाय पियत है, तो वो सरवा मुँहे में ना जात हो। ऐसन बनाए के रख देल बाइन कि, हैं? हाँ। छेड़ी के मुते की नहीं, हैं? बनावा के, बनाए के देते हो, तो सब पिंगला छाटत जात है, तो बढ़िया गुस्सा लगल। अरे, अरे, पिंगल चाय बनाओ, देखा। पिंगल ना छाटब हो। ये तोहर मतारी बाप सिखौले हैं तोहर चाय बनावे? तो ई का कहा तो हाँ नहीं जवाब। नहीं, सब अपने अपने नैहर तीज कजरी, सब अपने नैहर के मनावाला। हम अपने बिटिया के यहाँ से देख के जाए को तीज कजरी ओढ़ी पहिरी। नैहरे के रूल हउवे। और तोहार रोज हुकुमे घटल हो, जा करतब नहीं, और हुकुम सुन ले पहिले। हुकुम पहिले साड़ी। देबू? नहीं। नहीं ना दे यहाँ। चला, कौनो बात ना। हाँ। हाँ, जा। अपने नैहरे ससुरे से मांगा, नैहरे से, भाई बापन से। ना रोज साड़ी हुकुम दे, ई दे, ऊ दे। हाँ, दुनिया भर का हुकुम सुन ला। एकरे जांगर ना है बुढ़ऊ। नहीं हो, देखत जाओ, चाय बना के लेके हाँ, जांगर खाली एकर धजा गोराई देख ला मोटाई, ये अपने गोराई पे घमंड कराला खाली। इसे लीद गोदर अगर ना भाई बापन के बनाई खियैले है, ये देखा, ऐसे ही चमड़ा काम न दे। अगर रसोइया अगर जानकारी ना हो ना, भले केतनो एमए बीएस पढ़ ले। हाँ। हाँ। ये महला दीदी फोन करे। का दीदी फोन करे? बतियाला। हेलो। हाँ। हाँ माई। हाँ। और बतावा कैसे बाऊ? ठीक बाई। ए माई। का? कहत रहली ना, हम आवे वाला हईला। तो आओ ना। आज हम आवत हईला, बस ये कपड़ा वपड़ा पहन के तैयार होते, बस हम आवत है, ठीक? हाँ, एम्मा कवन रोग छेक तोके नैहरे आवे में? पूरा गिरगिराते जैसे बनल वाला नहीं का करतो? ए माई, हम त्रिलोचन बाजारी में हईला ना। हाँ। आवत है, बिंदास आओ। हाँ, सुन, चक्कू, छोलनी कुल खरीदले है ना? चक्कू, छोलनी? हाँ, चक्कू, छोलनी, तावा, चौका, बेलना, चिमटा, करहिया, थरिया, गिलास, बुखा। आय हो बुढ़ऊ। कैसन चक्कू, छोलनी, तावा, बेलना हो? अलगे त ना होइ गइली का? ए माई, पहिले सुन, ई कुल हमें जुटौले है। और सुन, एक बोरिया गेहूं, एक बोरिया ए बुढ़ऊ। का हो? बिटियवा कहत रहल ना, चक्कू, छोलनी, तावा। ए माई, पहिले हमसे बतिया ले, हम बाबू से बाद में बतिया ले भाई। अच्छा, बतिया, का तोर बात रही है ना? हाँ। जौन ऊ परतिया भौजी के बियाहवा के ना हुआ? हाँ, हाँ। ऊ परतिया हमके दे दे, हमके आटा साने के ना छोट थरिया पड़त ह। अच्छा। हाँ, दू ठो बाल्टी दे दे है, और दौरी दे दे है, खांची दे दे है, हसुआ दे दे है। अरे बाप रे बाप, हमें चक्कर आ जाई सुनत ठीक हो माई, अब हम रखत ही, हम आवत है, ठीक है? अच्छा, तैयार ही लगे से कहबे तो जवन जवन कहबे तवन तवन देब हम। बाजारे में आ और सुरत सुरत हमरे ऐसा हो कि चक्कर नहीं आई जाए। नहीं, बेहोश मत हो, बिटिया का तोके देवा कोला तोर करेजा फाटा। नहीं, आवत लगे से धीरे से कह दे दे, जाना थे भौजाई आई गई लो ना। ठीक हो, हम आवत है, इधर रख फोन। हाँ, चल रख, अच्छा। कहो ए बूढ़ा। का बुढ़ऊ? ई बतावा, चला हे रखा, जब कुल कहले बा बिटिया हो, ओके देवे के परबे करी। तब बिटिया ना देब तो देब के? हाँ, चला, उठा। चल, तू जा, अच्छा, हम आवत है, तनी देखी ओकर फोनवा का आवत है, आवे कहले बा, तई त्रिलोचन पता करता, हाँ? त्रिलोचन पता करा, ना गड़िया से दू चक्का बस उठाई लिया बा। हे हो। हाँ। ई कहा थी ना हाँ। कि तीज आवत रहला, का गिला में साड़ी ले लेता। अच्छा। हाँ। तोहे हम देखी, माई बाबू एके बहिन बाय, ओके देवे के बाय, जौन हउवे कुल सामान हो, तोहे के हम देखी। हाँ? ई ना, अरे, एक ले लेता कम से कम तीज, आखिर तीजिया भन अब एक महीना ले हा, आखिर लेके धइले रह ब्लाउज सिलाउज अपन सी के अपने नहीं। धर ले ले होय। ना ले पाउब हम, चुप रहा है। हमार बहिन बाय, ओके हम जौन है सामान देबे, माई बाबू के देखब कि हम तोहे आए है देखब? ई ना हम तोहरे नीचे आले, तू ना देबा दे के। तब भाई हमरे नाई बाटे, जब होए तब देबे। अब भाई साड़ी फाड़ी के चक्कर में मत पड़े, ठीक? जा। चली हो साड़ी लेबै। यहाँ जवन हो हम अपने माई बाबू के देखब, के बहिन बाटे, रक्षाबंधन आ तो ओके हम देबे कि तोहे देबे हम? हाँ, चला ठीक है, कौनो बात ना। पुरान धुरान पहिने। चला त कौनो बात ना है, का आमी मिली कबो भेंट होबे करी। चला देख ला, इतना इन सब की चाहिए हमरे संगे करत है ना, इन्हें तो बाद में इन्हें तो बताई, भाई ना था, ज्यादा कुल जोगवे खोत है ना, न जोगाई तो का गलो था तब बताई तेन। इतना जीव खिसिया था कहा के ना। हमार इतना रोटी गिन खियावत हन कहा के ना। आवा यार, कहाँ हो? का दीदी? आवा। का, अरे आइयो का सखी तू रहो, हम जाने कि दीदी हमार हन, बैठा। काहे का दीदी आ सकत है, हम ना आ सकत का? एक तो जल्दी मिलतू नहीं। हाँ। और जौन है कि कुछ अपने ससुरे का हाल चाल बतावा, का हाल बा? हाल चाल ठीक है दीदी। तो तीजी की तैयारी होता कि नहीं? का तीजी की तैयारी करी? हमार जौन बूढ़ा है, हाँ। बूढ़ा के लगे सबेरे गए दीदी, और का गेलो था, बूढ़ा कहत हन कि अरे, ते तो का गेलो हमरे पहले ओथा ना बाटे पैसा कौड़ी, अब तारे के फरमाइश आई गए, ये कुल मार बकत हन बूढ़ा, वो हम कहत हन कि हम तार फरमाइश आई गए, और दुनिया से कहत हन कि अरे, तो हम आपन देखब कि, और चलब तार देखब कि हम कहे कि अरे, हमका के एक साड़ी ले लेता हो, तीन नियरात एक महीना रह गया, कहत कहन, अरे नाही, हम अपने माई बाबू, अपने माई बहनी के देखब कि तोहा देखब। हमार ई कहना में दीदी। तो शादी का करे की है ना, जब ना माई बहनी के देखे के रहा है? हमार ई कहना में दीदी कि जब तो माई बहनी के देखा करे तो का करे बियाह कैला? हाँ? हाँ। का करे बियाह कैला? का दिन जिंदगी भर कहिए ना, हर बात, हाँ, कौनो बात हो, का? कौनो बात हो, बूढ़ा कहियन कि अरे, का लेके आइल है, का लेके आइल है, ये हरदम कहियन, अच्छा लगी? हाँ, सब बूढ़ा ही ज्यादा सबके चाहता है का? देखा, कुल जगह पड़ाला ना कि ये कहिए कि ये देश दुनिया का लाज करिया के अकेला है ने, अगर दुई जनी रहित ना तब देख तू हम का का होत। जानलो? कुल जगह पड़ाला। तोरे घरे वाले बड़ा कंडा है, है ना कुल। जानलो? दलिद्र घरे शादी कर दिन तोहार माई बाबू। अरे दीदी, हम ना जाने कि घरे ऐसा आई जाए, अरे तो हमरे घरे से शादी की होता तब सुखी रहतू। चुप रहा दीदी, तू हमरे घरे का हाल का जानबू? हाँ। हमें ऐसा रोटी खियावे दीदी, भी तो हम ही जानत है, जानू। बाबा जी, कहत है ना रोज ही ज्यादा, कहत रहे, लेकिन अब का करी, छोड़ ना सकतो। हाँ, रोज ही ज्यादा बहुत नीच तोरे घरे वाले मिल गए, सही में हद से ज्यादा ना नीच हन। जब तोहर मन से दुए तना नीच हो, तो दूसर कोई कहाँ से रही? बतावा, फिर, अरे भूखत रहे, तोरे बेटउआ भी तो भूखत रहे ना, गैर भी तो भूखत रहे। तू हमरे संगे ऐसे ऐसे करत हो, अच्छा लगत हो? सही बात है, ऐसे थोड़ो करे चाहत है। आज हमरे आवत है अथा ननद रानी। तो ननद के देवे खातिर तो इतना मोबाइल के दे दे जी। तोहा देखाई दीदी, देखाई इतना इतना चीज देवात है। अरे बाप रे। हमरे भी तो कटवा ना करी इनके कि देवा के दे दे हो के। हाँ। जानलू? हाँ। हमें एक चीज ना दे, चुरकू भर ना देती। तो सब का अपन दुख रोई, सब तो सब बिटिया के उठा उठा दिए जाता है ना, तो कहाँ से तुम्हारे देखिए? चला, चला दीदी, ठीक है, अब तो हमार नंदिया आई ना, तो हम बुलाई धीरे से ना। चलो ठीक है, हम जाते हैं, चल बाजारे जाता, हमको देखिए तनी बतिया उनका सुनू, बड़ी बड़ी बतिया हाकली नंदिया हमरे, कुल चीज घटल रही, यहाँ तक चक्कू छोलनी तक घटल रहाला। अरे बाप रे बाप। जानलू? कौन है? का ना दे बुढ़ा, बुढ़ा। चलो ठीक है दीदी, चलो, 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 हम जाती काम कर लें, बूढ़ा आइन कहें कि अरे, हाँ, चलो। शिकायत बतियावत है। सही बात है। चलो, और कुल काम हो गया है? हाँ, कुल हो गया, हम हो जाते हैं बाजारे। चलो, ठीक है, अच्छा। बिटिया, उन्होंने कौन दोष अच्छा, ये बतावा, इहाँ घरे में ना होई तबन मांगत हो। तोहार दमदा ना कमात हुआ, अब कहाँ से ली आई? तो देखे तो बियाह कइले अरे, ओकर हुरपेट के कमवाओ। का हुरपेटी? हाँ। जगह चोर तोहार दमदा। पियत खात नाई बहिनी? नाई, बस लड़की पटाए है। लड़की पटाए है। हाँ। तो कहीं नाई ओकर डांटो सकती रे। का डांटी? ओकर कोई भीतर कूचे धई के। आ हम तो भगवती मैया जा तू लड़की रखत है। गंवार के लड़की लड़का हमरे, ए, तेरी 1 रुपया का घरे में सामान ना लिया पावत हन, जात हन लड़की हाँ, पटावे। लड़की पटावे। लड़की पटावे, कम रुपया लगा ला। लड़की से बतियावन, हाय हेलो करन है। हाय हेलो करत हन, बतावा। पटेले का कौन से जानत है? बिटियो हमार बड़ी चालाक है। हाँ हो। सोचे ए माई, ऐसे तैसे करके ना। अरे तो का बवार बनवाए ही पागल, इज्जत छोड़ के हमेशा बदे अपन बनवाए। सड़िया रख ले, हाँ। तीन ठे साड़ी लिया ले, मंगलसूत्र, पायल बनवाए। अरे बाबू, आई लोग का, पायल। खुश रहो बच्ची, और बताओ, बढ़िया बा? हाँ, ठीक बा, है। अच्छा। कब आऊगा? अब भाई, आवता है ना। अरे, ठीक बा। बहनिया कहाँ हो? बा है घरवा में, हम जाते हैं तो कामे पे हैं, आवत है बा। ठीक है, सुन, हमके साड़ी खरीद ले है। हाँ, हाँ, कुल खरीदे है, कुल व्यवस्था करे। हाँ, साड़ी और जो काले लाल तो फोन में मधु के साड़ी और तो मेरे को पूरा बक्सा बस है, ऊंचे को करी का कि दहिया लग जाई ना, तो दे दे हमके ना। हम देवाई देबे तो, हाँ? हाँ, ठीक है। देख भाई ने कबो न भाई, हाँ, हाँ, कइले, माई दे जौन लिए को दे। अरे तो जा, घरवा में चलबू तो यही खटिया यही लिया के दे, नहीं भौजी देखी तो देख ले लगी जरा। हाँ? हाँ, यही लिया माई। तो जाई बेगिया उठाई आई का? तू यहीं बैठा, हम लेके आवत हूँ। वो बेगिया आउगा घरवा में धरे। जाए तो तू बुढ़ाई में कहाँ? ए, देखा, रुका, पतोहिया के बुला के मंगाई ली का? हाँ। पतोहिया के बाबू मत जनाओ, बेटी पतोहिया के, हाँ। कहो, कहो, अम्मा, अरे दीदी आई गई का हो? हाँ, दीदी आई। हाँ, खुश रहा, खुश रहा, मस्त रहा। दीदी, हमार दीदी आई है। अच्छा। हाँ, मिला। तो हम जाए, और कुछ काम भौजी, कर ले हो। ठीक बाबू? हाँ, हाँ, ठीक है। तो ये रहो, सबको सुन ला। हाँ, कहो तो ही ना। कैसन बनी तो ही, और काम नहीं, अरे नहीं आई, तो ही हुई, कौन बात भया? अम्मा, का? ये बतावा, हमारे, हम कुल बतिया, तो सारी बतिया है, का दहरवा के लगवा खड़ी हो के सुनत रहे हैं। तो सुन के का करबू हमार? सुना का, का, अरे, अरे हाँ बिटिया, का चकुइया छोलनिया, का तौगा, अच्छा बहनी, का हम अपने नैहरे से तावा, कराही, चक्कू, थरिया, बर्तन, गिलास, करहिया, चौका, बेलन ले? जे चौका, बेलना, तावा लेके जाता, वो ना पटक। दीदी। पटी, कुल पटी। हाँ। अब हम एक साड़ी मांगे हैं, तो जा, जा। अंगुरी फोरा दे, देख रहा, बाबू माता जरी गई, डाला जरी गई। का पता, देवे के ना रहा, तब जरी गई, काम खत्म। डोले घरे ना रहा, कैसन रह गया, घर एकदम जब भी आग लगाई दे। करब, ई चुगली के आइल, घर बिगाड़ू सबके, ई के आइल है? घर बिगाड़ू। ए वाली चुगली के आइल, पानी डाला, लड़ा बदे आई गयो कपारे पर। तो बिटिया तू उफर पर जान, तो तोरे बिटिया से काम जाना, जुल्फे उखाड़ी ले, बिटिया हमारे ऊपर पर है, वो जंतु ना है। ए ना, ए, ऐसे काहे कहा? भैया जी का भौजी ना तोर कमाई देत है हम। हाँ, ठीक है, करे बोला। ए भाई, तू हमारे यहाँ जाई। ए बुढ़ाऊ, ए नाने के मुँहे जी लगा, जा बेगिया ले ला, पहले कुछ सामान दे दा। पहले रहे तो तू एक दिन रही ना। नहीं, अरे, ई का हमरा, हमार लड़का रोवत होई, माई, हमर तो जौन मांगे हाँ, वो तो बता रहा हूँ। नहीं, हम ना रहब तो नाने को बोली, बिट्टी बोली साहब के। जा बुढ़ऊ, बेगिया हो, खटिया धले, कुल अरे माई, बोला जी। बाबू के लिए बिदाई उधर से लेके निकल जाएगा। नहीं, जा बहनी, धीरे से चल, चल। चलो बाबू, हम जा, हम जाई, चलो। चलो। मारू का ना जा। ए माई, हम जा, हम पीछे के साड़ी मांगे हैं। जा, जा, आग लग अच्छा, सुना, चीनी बहुरिया ना नैहरे से चीनी बनाई, बहुरिया नैहरे से मनावला। देखा, बिटिया आई, हम दे नहीं। सुना, तोरे दमदा भी तू भूखत रहा का अपने भाई बाप भी तू भूखत रहे? अच्छा, नहीं बहनी, तू अपना बदे भूखा, हमरे बदे जिन भूखा। अरे बेटा, बेटा तू भूखत रहा क्या और का करे भी तो बेटउवा हमार का कैसे खराब बाटे हो? हाँ? बेटउवा हमार कैसे खराब हो गए? तो बेटउवा में भूखत है। हाँ। नहीं। मन में तो नहीं बड़ी पाप का गठरी ले ले हमें। कुल लूट के जोड़ा के दे बिटिया के। देवा करा बिटिया के। हाँ। अच्छा सखी, तोहरे कुआं भवा, ए सखी, कुआं भवा। देख, अच्छा, बिटिया के न दे, दमादे के न दे, तो बतावा के के कुल उल्टी? अच्छा, हमार ही कहना मवा, हाँ। का आज कहना? तू बिटिया के देत हऊ, काल ले के दे, नहीं तो तोरे नाम लगे। ए, जानलू? तू तो खेत लेबू, घर दुआर लेबू, हक हिस्सा लेबू, बिटिया का ले, जवन गठरिया दे, उहै पाई। चला, ठीक है। जब बैठबू है पर ना, जब पर बैठ जाबू ना। उनका बिटिया से तो सुना, बैठब ना, तो देबू, तो खाब ना देबू ना, कलमिया डोलाई, तो बैठ के ठाड़ से बूढ़ा बूढ़ा उ खाब। चला, ठीक है। हाँ, कलमिया डोलाई दे, तो बाबा जी का घंटा लू। बड़ा घमंड तो है ना, जब लिख देब ना। हाँ, कर देख ले। तो बाबा जी का घंटा नहीं लाओ। मत करो, चल, जिद न करे हो। हाँ, चला, देखा बिटिया, बिटिया करी, लिख देब, अपन वो बूढ़ा बूढ़ा उ खाब बैठ के, ठाड़ से एकदम रे। अरे, कैसे रानी अपन नैहरे में, यार, नैहरवा में तो नैहरवा में कहीं मराई काई हो गई, तो इसे सबसे जाना थोड़ी कि मरा हुआ। नैहर तब कर भौजाई के नाम। हाँ, तो कहीं जैसे ना पूछती, बिटिया हमरे जरता रहली हरदम देख के। ऐसा, ऐसा हमें देखे जरबू आन के बिटिया। अरे जा, तो जा। बिटिया भगवान देखे जर। जा, तोहर तो देख के पाप लगाला। का जानी कैसन रंडी घरे में आके बस गई कि दिमाग खाई जाली। हाँ, बिटिया हमरे देख के जरिया कि दे, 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 अरे दे ना दे। तोहार घर बा, दुआर बा, खेत बा, बिटिया के का बा? हरदम बिटिया के जरन, बिटिया के जरन, हमेशा बिटिया के जरन। हाँ? चला अपन ज्यादा सेवा टहल करिए, बुरा बुरा कहते, कायदे से अपन न बोला, और जहाँ आज का अपमान कर ले, कुल लिख के नोट उठाई के आधा बिटिया के दे दे, आधा अपन धइ दे, बुरा बुरा अपन बुढ़ाई पार हो जाए। जा, घंटा हिलावा बाबा जी का, पाई जाई, हाँ, घर दुआर।